आई मोए राम, अबे नहीं तुम गोबर ओबर भर्या का जिज्जी? आए, सबकी गोबरधन धर गई, ग्वाधन दाई, या तुम अबिहन बैठी आहू तुम बाड़ा मा। ए सबिता, का करूँ, गोबर भरे मा डर लागत है। वो गाय आ तो एकदम पता नहीं का पोकना रोग लाग गा, तो इतना पीली लीली गए हगिसी कि वही का समेटत हूँ, हम भूसा उसा मिलावत हूँ कि भैया चला ग्वाधन तो धरे के और इतना समेट के धरे, हम यही से आ देर लागे है। तो ज्यादा खवा दिन हो का खरी भूसा पिसान? आए सबिता, अबे के बियान भैंसिया गाय आ, तो मार पेलम पेल खरी दाना पिसान दरिया लगौती ही गुलबिया हरे कि आजे सब खवा दें, जितना मन खाड़ पिसान के लान तो आजे दूध माई के दई दें तो आजे पी लें तो जवान हुई जान। आई मोई दैया, साथ सैया में यह तो रहत है, वो सोचत है वो मैं आपन भैंस का खवा लो, वो कहीं मैं आपन गाय का खवा लो, बस यही में है। चल तुम लाई तो चला गोबर ओबर, अब महूँ सोचत हूँ मोरे गाय आ गए तो मैं कहा तुम्हें पहले देख लो, फिर बाद में महूँ धरो, नहीं मोसे नहीं बनता पहले पहले ग्वाधन दाई धरत। आए भैया, हरे यहाँ मंत्र नहीं पढ़े खुआता है महाराज स्वामी, आज का गोबरा नहीं कुछ कीन जाता है, तो यही से पुरखवा अपन ग्वाधन दाई बना लीन ही। चला फिर वैठा चली दुआरे धरबे तो वैठा देखे, वैठा फिर तुमहू धर लीन है। हाँ, फिर चला फिर दुआरे जल्दी चला फिर, हाँ। चला तुम, मैं गोबर ओबर लेके आवत हूँ, जब तक बैठा रहा तुम। जल्दी से आया जिज्जी, हाँ। ओए अम्मा, आज तक गोबरे बिल्कुल समेटत रही है का? तू नहीं ग्वाधन वाधन दाई धरे का, सबके धर गई हैं? अरे धर जाने दादू, गोधने आ धरे के नहीं कुछ हुआ करे का? ठीक है, मैं जात हूँ फिर अपन, ते अपन आए चाहे ना आए, उठवावे के डोलवा कि नहीं उठवावे का? ले, एक बाल्टी में डाल दे तू गोबर, तो लइके जो ऐठे दुआरे में कुराए, फिर मैं गोलैया में भर के लावत हूँ जौन बची। ए अम्मा, हाँ, ते अपन बाल्टी वाल्टी में वो टंगनता वाली बाल्टी दीने, ऐसी न दीने उठावे वाली, इतना गंधात है गोबर, ये पता नहीं का खाती का नहीं खाए, गाय का इतना, ते का खवा देथिया। दूध न गंधात होई, हाँ, गोबर गंधात है, नेकुआ दाबत है। ए अम्मा, मैं जात पड़ाका छुटावे, आ जा जमघट देवारी देखे, हाँ, ते अपन लाए चाहे ना लाए। ए, मैं दई दे तू टूटा गोलगुआ में, तो चुआ चला जात गोबर पहिन के आ गा सूट बूट मो लगे, देखावे, अम्मा गोबर नहीं भरतिया, सबकी ग्वाधन दाई धर गई है, भपकी या नहीं ता। भैया बहिनिया, पूरा वीडियो देख्या, अबे ग्वाधन वाधन धरिए, और आज जमघट देवारी आए, अबे हम पड़ाको छुटाइबे, अब खूब मजा लागी। अब वीडियो नीक लागे ना, तो लाइक कमेंट शेयर जरूर कीन्हा। अब मैं जात। आई बुइया है ना, ग्वाधन दाई बन गए, दार चाउर लात आवा दुल्हाई वाले तो धर देउ। आई मोई दैया मौसी, तुम्हार ग्वाधन दाई धर गे, अब बासी दार चाउर देती हो। आई बुइया है ना, हमारी बासी खाती ग्वाधन दाई। और तो तुम लड़ुआ पेड़ा बढ़िया धरे हो, आ दारो चाउर बढ़िया बासिया मंगती हो। आए भैया है ना, इन्हें चाहे जितना लड़ुआ पेड़ा धरे, पे दार चाउर काल का बनावा, जगावा दुल्हाई का खवाओ जाते, तो वैसे दुलिया में धर दीन हूँ। हाँ, बैठ जा तुम हूँ, पूज ला। अरे मौसी, हमार तो गुरु नहीं है, तो मैं ऐसे आ चली आई हूँ, देखे मैं को जात हूँ मौसी, अपने दुआरे में पूजती हैं ग्वाधन दाई, तो मैं हूँ जात हूँ। आए हूँ कहती रही सबिता कि मोर गाय आई है तो अबे अउती ही नहीं है, पता नहीं है का करती है। मैं पूरा गोबर डर गई रही हूँ, उनका बना डारे हूँ, और अउती ही नहीं है, का करती है का नहीं करती है। आए मौसी, वहीं चली अउती ही चाची के साथ, गुलबिया चाची के। आए आवा बुइयारा देख लिया, फिर ना कहे कि बोलाई नहीं है, पर खिनिया ये देख बन गई, ये तना बनाई जाती। आई जीजी, खूब नीका बनाई जात, यही तान तो आए हमरे ठाँ भी धरती रही अम्मा हरे हमरी। आए के तरह ना सगलिहार रखा जात है, हाँ, कौन हम विदेश मा रही थे। सही आ कहती हो भौजी तुम। ए आवा बाई जा कि ठाड़े ठाड़े तुम पूजिया आओ देखिया। ए हम बैठी जाई थे, लेकिन तुम पूजा हम देखबे इनते कसत करती हो, कसत का कहती हो। मौसी, ये काहे आ मनावा जात, कब से आ मनावा जात? आए बियहरा, यही का चाहे कहानी बना ल्या, चाहे रीत बना ल्या, ये द्वापर युग से आ चलो आवे, जब भगवान कृष्ण भगवान जन्म लीन रहनी, तबहिन से आ ये सब गोवर्धन पूजा चले लागी। आई जीजी, यही में कहानी है ना गोवर्धन के? आई हाँ, सब चीजन में कहानी छिपी रहा थी, हर एक त्योहार मा, हर एक पर्व मा, हर एक व्रत मा। ए मौसी, यह मा कौन कहानी आ छिपी है? ए बिटिया हरा, यह मा कोनो कहानी नोहा छिपी है। भगवान आ घमंडा तोड़िन है, घमंड इंद्र भगवान का। इंद्र भगवान ते तन करा कि मोसे बढ़ के कौन है, मही जैका जल बरसइयो तो मड़ई खाई, और ना बरसइयो तो मड़ई मर जाई। तो ऐसे भगवान घमंड तोड़े खितिर आ या गोवर्धन के पूजा करिन है। हाँ मौसी, ऐसे आए। और आगे फिर? और आगे का है, यही का चाहे तेल मसाला लगा के कहानी कइ द्या। भगवान के, इंद्र भगवान के राय, पूजा पूरे ब्रजवासी करत रहे कि बढ़िया 56 प्रकार का भोजन बनावे। यशोदा माता बनौती नहीं तो कृष्ण भगवान आए, कहे, "आज मैया तुम तो इतना मई के सामान बनौती हो, कौनो नहीं बनाया हो, 56 प्रकार का व्यंजन बना धरे हो।" आए कहती, "दादू, अरे लल्ला तुम चुप्पा रहा, आज हम इंद्र देव जी का मनई तैने पानी न बरसी तो का खा लेबे?" तो फिर कहती, "अरे, अरे, इतना बड़ा घमंडी आहे, रह जा।" फिर भगवान आपन कला बनाई और कला दिखाई, कहिन कि रह जा, मैं बतावत हूँ ये सास के, यार बहुत इंद्रिया 56 प्रकार का भोजन करत है। आए हाँ, फिर भगवान आपन लीला रच दीन। हाँ, तो भगवान का कामे है लीला रचब। तो भगवान इत्ते मा कहिन कि चलो, कौनो दे इंद्र जी का, चलो हम पहिले गाय चरइबे, जहाँ चरती हैं हमारी, तहाँ हम बढ़िया अपने वही पर्वत का पूजा करी, सब जने चला होइन, लइके हुर्रा मार के सब ब्रजवासिन का लेवा आए होइन पर्वत मा। और इंद्र भगवान जय देखिन, अरे यार, कहती मुही नहीं पूजती हैं, इन कहती हैं, पथरा को बता पूजे लाग, पथरा को भगवान मान ली। इंद्र भगवान का गुस्सा लाग, इतना पानी बरसाइस, इतना पानी बरसाइस, पूरे त्राही त्राही मा आगे, सब जने भींजे ला, कहे, "अब का करबे भैया, बादर फारे देत है।" अब इत्ते माई जहाँ घबराए लाग पूरे ब्रजवासी, और जब ब्रजवासी घबराए लाग तो भगवान आपन चुनबुदे 5-6 साल के तो रहे बेचारे, आपन एक ठे छिंगी लगा दीन, पूरा पर्वत उठा लीन। अब जब उठा लीन तो वही के नीचे सब आगे गाय बछवा पूरा ब्रजमंडल आगे वही के तरे। कहले इंद्र ते बरस ले तो ई बारे आए हुच्छे आ बरसे रहो, खूब बरस, वही कोनो फर्क ना पड़ा। अब ब्रजवासिन का भगवान ने सोचिन कि नहीं मुही जान जही कि भगवान आ तो मोर पूजा करे लगे। भगवान आपन न लीला देखाइन, उनका अंतर्यामी आ। अब कहिन कि चला तुम आपन आपन लाठी लगावा, थामे रहा पर्वत नहीं सब जने गिर जा। अब भगवान चुप्पा से आपन छिंगी लगाए रहे, कहला चला चला चला। हाँ सही है, हम कृष्ण भगवान के सीरियल में दिखे लाठी लगाए रहे, सब ब्रजवासी घुसे रहे वो इनके गोवर्धन के तरे। आ जहाँ भगवान के लीला समझ पाइस इंद्र देव, तो आवा तो फिर एकदम माफी मांगिस के, "हे प्रभु दीन बंधु मालिक, तुम ही आया अवतार ले लीन हो, अब मैं घमंड न करिहो, अब मैं तो अपने का भगवान मानत रहूं, लेकिन मैं भगवान न हूँ, तुम अहू असली रूप।" भगवान वही का असली रूप देखाइस, इंद्र का घमंड टूट गा। यही से आपन आज के दिन खूब उछाह बधाव होला, जित्ते गैयन का ग्वाबर आ, तो ग्वाबर इकट्ठा कंडा नहीं पाथे जाते, तो वही का पूज लीन जाथे, पूज के खेते में डार दीन जाथे, खेते में डारा जाथे तो खाद बन जाथे, खाद से खूब उपज अनाज हुआ थे, अनाज भा तो खूब आदमी के भरपूर अन्न भा, तो मड़ई अपन खाइन पीन। सही आ कहती हो, तय तो आए, इत्ता से मड़ई पसेरी भर बीजा डारत है और न जाने मनन कुंटलन पैदा हुई जात है धरती माता से। यही से फिर गोवर्धन पूजा माने आई जाती है, आज जमघट भी मनावा जाती, देवारी भी खेली जाती। बोला गोवर्धन महाराज की, गोधन दाई की जय। अरे मौसिया बता दा कि बाबा की दाई आ गोधन। अरे बिटिया, ई दाई बाबा दोनों आ, को गोधन दाई कह जाते, को गोवर्धन महाराज, ई बाबा है। आई जीजी, हमारा महर गाना गाओ कटी, बाद में पूजा उजा के तो महू के कहा गा दूं। आई गा द्या, इसने का हवे। श्री गोवर्धन महाराज, महाराज, तेरे माथे मुकुट विराज रह्यो, तेरे माथे मुकुट विराज रह्यो। तुम पे पान चढ़े, तुम पे फूल चढ़े, तुम पे पान चढ़े, तुम पे फूल चढ़े, तुम पे चढ़े, तुम पे चढ़े दूध की धारे, हाँ धारे, तेरे माथे मुकुट विराज रह्यो। तेरे कानन कुंडल सोहे रह्यो, तेरे कानन कुंडल सोहे रहे, तेरे होठ पे, तेरे होठ पे हीरा लाल, हाँ। का कैसा मते हो, बाबा का परेशान करे परे हैं, कैसा पड़ाका छुटाए परे हैं आज। ए रहि जा, मैं आवत हूँ, नीक के बतावत हूँ भपकिहन का। कलुआ भैया, यहीं के छुटाइबे कि आगे छुटाइबे? यार बाबा स्वावत आहे, नहीं बहुत डरौका डरौका मारी। यार भाई दूरी छुटाई, कहूँ बाबा न जर जाए। ए, छुटा दे यार भाई, एक बार फायर कइ दे बाबा के ऊपर। कौन आही रे एठा खुसुर पुसुर करत हियउ रे, आए? ए बाबा, मैं पड़ाका मुँह धरे रही, एठा तो मैं निकारत हूँ। सास का या तुम्हें मोरे मूड़े मा भथुआ धुने खाऊ, चले जाया एन्ते, नहीं मारो सास का एक ठा डरौका तो सुध हुई जा। चुचरहड़िया इठाइए खपरी मा मोरे। आए बाबा, मैं इन्हें लवा जात हूँ, ये तोरे नाती आई मूड़े आए हमें। धर, धर, धर जल्दी से, लगा दे आगी। हाँ, ये सास करी एक ठो रुपया नहीं देता, मैं पड़ाका लेका। सास का ए तोरी ऐसी तैसी मारो, या एकदम बम बापन ये तोप उठाइन लई जा, कहूँ ना मोर खटोली सुंदा मही उड़ जाऊं। अबे मुही नहीं मरे का, तुम सोचा ना ये सास क्या है, रह जे महतारी से थोई कहाँ तो ये बम छटा रे। अरे यार भाई, चल चली, भाग चली, भाग चली, बाबा उड़ गा, उड़ गा बाबा, उड़ गा बाबा, उड़ गा बाबा। भैया बहनियारा, तुम अपने बाबा दाइन साथिन तन न किन्हे, सास के यार ये 1 रुपया जात नहीं रही बाबा, ताया ये सास के यार लगा दीस, ये कि ऐसी तैसी करो।